जानो, अगर हौसला बुलंद रहे ना, तो पत्थरों से पानी निकाला जा सकत है। गुरुजी, हम तो लोहे से पानी निकाल सकी थी। आए, वो कैसे हो? गुरुजी, हैंडपंप से, हैंडपंप से। उहे करबे करबा तू, पढ़े लिखे के अक्षर नाहीं और बतकही बहुत आवत है तुहका। पढ़ी थी गुरुजी, हमहू पढ़ी थी। अब्बे एक ठी सवाल पूछ ली तो चाहे कच्छे में हगी मारा और पानी निकलबा लोहे से। अरे गुरुजी, पूछा तो, बस अंग्रेजी में ना पूछे बस। अच्छा, तो चला बतावा, ताजमहल के बनाए रहा? मिस्त्री बनाए रहा गुरुजी, मिस्त्री, मिस्त्री। अरे गदहू, मतलब बनवाए के रहा हा? जी गुरुजी, ठेकेदार। जा सारे, तुमसे पूछे बेकार बा। और टमाटर तू हो, कलिया काहे ना आया रहा स्कूलवा? जी गुरुजी, कलिया हमरे घरे पूजा रही। तो पूजवा के साथे का करत रहा तू? अरे गुरुजी, पूजा रही, पूजा। जय अम्बे गौरी। अरे कलिया नवरातम शुरू भवा ना, तो वही ताईं पूजा उजा रही ही घर में, तो यही ताईं हम ना आए पायन कलिया गुरुजी। अच्छा चला ठीक बाटे। काल जौन काम देहे रहन है, ओका लाइके पहले सब जन देखावा जा तो। लावा प्याज। काल कुकुर पे निबंध लिखे के देहे रहन, लावा देखावा तो। जी गुरुजी, हम निबंधवा लिखे के ताईं जैसन कुकुरा के ऊपरा कलमिया रखेन, कुकुरा भाग गवा। जा सारे, बहुत बड़ा बहुचट निकला तू तो। अरे निबंधवा कपिया में लिखे के रहा, कुकुरा के ऊपरा नाहीं। लावा हो आलू, तू देखावा तो। गुरुजी, हमरे घरे दिक्कत रही बहुत, हाँ, हम ना लिख पायन। काहे? कवन दिक्कत रही तोहरे घरे? गुरुजी, लाइट ना रही, लाइट ना रही। अरे, तो मोमबत्ती जला लेता, लाइट ना रही तो। लेकिन गुरुजी, मचिसवा ना रहा हमरे पास ना। काहे? मचिसवा काहे ना रहा हा? अरे गुरुजी, पूजा वाले कमरा में रखा रहा हा। अरे हाँ, तो वहीं से ले आवत्या ना। लेकिन तो गुरुजी, हम नहाए ना रहन ना। काहे? नहाए काहे ना रहा तू? जी गुरुजी, पानी ना रहा। ई काहे? पानी काहे के ना रहा हा? गुरुजी, मोटरवा ही ना चला रहा कलिया ना। अरे या सारे, मोटरवा काहे ना चला रहा हा? अरे गुरुजी, चूतिया है का? बतायन तो कलिया लाइट ना रही। अरे हाँ, हाँ, चला ठीक बाटे। लावा हो सलजम, तू देखावा तो हो। बस ये नहीं, सलजम और टमाटर, यह दुई गदहरा पढ़े वाले है और तोहरे दुई जने बस लुखाई करत, बस और कुछ नहीं। चला, सलजम के सही बाटे। लावा हो टमाटर, तू देखावा तो हो। लिया गुरुजी, चेक करा जाए। कहो टमाटर, तोहार निबंधवा तो एकदम सलजम खान बाटे। दोनों जने नकल मारे हा का एक्के मा? नहीं गुरुजी, नकल ना मारा गा बाय। तब कैसे एक्के खान बाय दोनों जने के? अरे गुरुजी, हमरे दोनों जने एक्के कुकुरे पे निबंधवा लिखा गा बाय। तो गुरुजी, सेम टू सेम रहे ना। अच्छा, तो ई बात बाटे। हाँ गुरुजी, हाँ। चला ठीक बाय, आज छोड़ दी थी, लेकिन काल सब जने काम पूरा कइ के आया, नाहीं तो यही मुर्गा बनाउब। जी गुरुजी, मटर पनीर बनाए दिया जाए। हम मुर्गा नहीं खाई थी। जा सारे, एकदम पगले है का? जिंदगी में कौनो नीक काम करे है मटर पनीर खाए लायक है? अरे गुरुजी, अबहीं कलिहे एक ठी बूढ़ आदमी बहुत धीरे धीरे जात रहा है, तो वही के पिछवा आपन कुकुरा लगाए देहन, बहुत तेज से अपने घरे पहुंचा फिर। अच्छा देखा, हंसी मजाक अब बहुत होइ गवा। अब चला, हम सवाल पूछा थई और तोहरे सब फटाफट जवाब दिया। ठीक बा गुरुजी। चला बतावा, उत्तर प्रदेश के राजधानी के नाम का बाय? फटाफट। रुका रहा सारे, बतावत है तोहरे सबका।